यू गुफरनवा जब बुलेट लइके निकरत है, धड़ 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 मुट्ठा हैंची देत, हमका जलावे मारे। होय, कोई बात नहीं, हम का इनसे पतरा मूती देहन, अब लइब हमहू बुलेट, इनसे बढ़िया लइबे, देखेव चाहे। यार, 2-2.5 लाख रुपये की बुलेट आवत होई और हमरे जेब में पैसा तो यार एक्कौ नहीं है। चलो यार, किस्तन में निकराए लाई चल के, लेकिन यार, किस्त ही जमा करे खातिर डाउन पेमेंट वही तो रुपया होए के चाहे, 50-60 हजार रुपया, लेकिन यार, वही हमरे पास नहीं है। साढ़ू साला हमरे कब काम में आई? चल के इनके सामने कोई एक्टिंग करे चल के, वह मैं यहाँ इनसे बकाए लाए रुपया, और जो है एक दुइ बार इनका चूना लगाए चुके हैं, फिर से इनका चूना लगाए चल के। अरे साढ़ू भाई, सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। साढ़ू भाई, तुम कहाँ से आए गए हो? अरे हम बस अबहे दौड़त चले आ रहे हैं, बड़ी काम एक बात यहाँ का है। तुम बगैर काम के कहाँ आवत हो यार? अरे नाही साढ़ू भाई, इमा तुम्हरो काम बन रहा है। हमरो काम बन रहा? हाँ। तुम कबहूँ तो हमरे काम के फायदे के बात सोचे हो ना, आज कैसे सोच ले हो? अरे साढ़ू भाई, सुनिहो तो पहले पूरी बात। हाँ, हाँ, बताओ। अरे साढ़ू भाई, याक भैंस बिक रही, बहुत तगड़ी दुधार, कम से कम 18 लीटर दूध देत है। हमरे दोस्त के रहा, उका अर्जेंट पैसा की जरूरत पड़ गई है, तो उन्हों भैंसी बेचे दे रहा, कम से कम 90,000 रुपये की भैंस है। तो यार, यू हमका काहे सब बता रहा? हमका भैंस वैंस की जरूरत नहीं है। अरे साढ़ू भाई, तुमका भैंस नहीं खरीदावे आए हैं, पूरी बात तो सुनो यार। तो बताओ पूरी बात यार। 90,000 रुपये की भैंस है, हमारा दोस्त वो 50,000 रुपये की बेच रहा है, तो कै हजार रुपया हमार फायदा भा? कम से कम 40,000 रुपया। 40,000 रुपया फायदा हुई। हाँ। और 10,000 रुपया तुमका बैठे बैठे 2 दिन के अंदर मिल जाए, का रही मतलब? बहुत बढ़िया रही। तो फिर लाओ 50,000 रुपया, यह बात उधार हमका। तो यार, हम काहे 50,000 रुपया दी? साढ़ू भाई, 50,000 रुपया दिया हो तुम हमका उधार, हाँ। तब है तो 10,000 रुपया तुमका बढ़ा के देबे। तुरंते 50,000 रुपया के हम भैंस खरीदब, हाँ। उधर व्यापारी के यहाँ अगले दिन बेच देबे। हाँ। हमार जो 40,000 रुपया फायदा हो जी, उमस 10,000 रुपया तुमका बढ़ा के दे देबे, 50,000 देहा, 60,000 तुमका मिली है। हाँ। हमरे इधर पैसा धरा है, लेकिन दीपावली की वजह से ने जो है बैंक बंद है। हाँ, या बात है। हमका पता रहा है साढ़ू पास हमरे पैसा भरा पड़ा है, काहे कि धान कटे हैं, वो साढ़ू हमार बेची नहीं है। तुमका कैसे पता या बात? अरे धान नहीं बेचे हो, उधर सड़ुआइन बतौती रहा है हमसे। ए दादा, या बताए, मेहरुआ हमरी पागल है, सब घर की बातें हम दूसरन का बतावत चलती है। अरे रिश्तेदार हैं, घर की बात थोड़ो बतौती कोई। हाँ तो, रुपया है वो तो कई दिन में हमका वापस मिल जाई? अगले दिन दे देबे, आज जैसे खरीदे न उसे भैंस, हाँ। अगले दिन हम व्यापारी बेच देबे, तुरंत खट से रुपया हमका मिले, तुमका 10,000 बढ़ा के दे देब हम। मतलब 50,000 दी, हाँ। 2 दिन बाद 60,000 हमका मिली है। और का? तो यार फायदा है 10,000 रुपये की मा। ला फिर पैसा साढ़ू भाई जल्दी देवा ना, कोई भैंस खोल ले जाई। अरे खोल कैसे ले जाई, हम पैसा ले आ रहे हैं, तुम परेशान काहे हो? जल्दी जाओ पैसा लेके आओ। ई साढ़ू हमार साला बहुत दिमाग लगावत है, आज लागत है फंस गवा, काम बन गया। आ जाओ साढ़ू भाई, ला लो पैसा लाओ, कहाँ है? अरे तुम पूरे अजीब अलुहा आदमी हो। इधर ले पकड़ो, पूरे 50,000 रुपया हैं, गिन लियो। 50,000 है? हमका 2 दिन बाद 60,000 चाहिए। अरे तुरंत साढ़ू भाई। मिली है कि नहीं? अरे मिली है यार। अरे तुमरे ऊपर भरोसा नहीं होते है जल्दी ना। चलो फिर साढ़ू भाई चल रहे हैं हम। अरे तू चाय नाश्ता कुछ कर लियो। अरे चाय नाश्ता देखे कि वहाँ पैसा डबल करे के चक्कर में हैं हम। हाँ, हाँ, जल्दी ठीक, ठीक, सलाम, सलाम। सलाम, फिर बताओ हमका जैसा हुई, हैं? बुलेट चलाओ तो लागत हेलीकॉप्टर चला रहे हैं, धक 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 धक। पैसा तो इमा भले ज्यादा लाग गा, 3-4 लाख रुपया, लेकिन भौकाल बनिगा। जौन आदमी देखत है, सब हक्का पक्का रह जाते हैं। एक फटफटिया से चलो तो कोई नहीं देखत रहे, बुलेट से चलो तो पूरा रौला बनिगा। चले गाँव में यहाँ भौकाल बनाए चल गई। दबेव, दबेव ना, चढ़ जाई तुम्हरे ऊपर। हियाँ आओ, देखो यहाँ दे नई लेके आए हैं 3 लाख रुपया के रे। कब लाएगा? अब हे इधर माला डारे नहीं देखते हो, तुम्हरे पूरे खानदान में कोई के पास नहीं है बुलेट। हाँ, है तो नहीं है। सब निकरत रहा, हमका दिखावत यहाँ दे लेके आए हैं, देखो अब भौकाल पूरे गाँव में हमरे होई अब। कितने लाए? हैं? कितने लाए? अबही बताएं 3 लाख रुपये की यार, हियाँ आओ, इंजन देखो, इंजन 350 सीसी के यार, धर दो तो हेलीकॉप्टर तो ना उड़ी जाती। अच्छा। अतनी तेज भागत है कि एरे नेरे कोई नहीं आवत, अतनी तगड़ी की आवाज है। कहो स्टार्ट करे, तुम बेहोश होइ जिहो आवाज सुन के। हैं? अबे देखियो, देखियो, आवाज इसी से कोई पंगा नहीं ले पाई, का तबे नाम है बुलेट। बैठियो, आओ बैठो भाई, आओ, आओ। अरे आओ, अरे बैठो हियाँ आओ। अच्छा चलो ठीक है, शाम को बैठे हो, अभी नहीं बैठे के टाइम है, चल रहे हैं फिर, ठीक? आओ लड्डू खाए लेहो आए के यहाँ, ठीक? हाँ, लड्डू तुमका छेना खवाए तो पूरे गाँव बतइहो कि अजीजवा लड्डू खवाइस रहा है। चले तेहन फिर, चले गाँव में यहाँ औरो लोगन के तो जलावे के है अभी। चले तेहन फिर। अरे, अरे, दबाओ यार, न चढ़ी जाए तुम्हारे ऊपर। का बात भैया? के मांग ला गाड़ी? तुमका देखात नहीं, हार ऊपरा है, मांगे ले दे। खरीद के ला है न बेहद बिल्कुल ही। अबेन खरीद ला? हाँ। तो किस्तन पर लाए हो? हाँ, तुम हो यार, हम वहाँ किस्तन पे लेबे, नगद लेके आए हैं, नगद। कत्ते मिल गए नगद? मिली है 1-1.5 लाख की? हाँ, तुम हो 3 लाख रुपया क्लासिक आए, क्लासिक। 3 लाख की लाए? हाँ। ला तो नहीं चलाई हो फिर। गाड़ी हटो, पहले हैंडल छोड़ो, छोड़ो हैंडल ना, बताइबे बे तुमका, तुम्हारे औकात है बुलेट चलावे वाली? तुम खाली का रेट सुनो और इका चलत आवत जात देखो, चलावे के ना मांग ले हो। तनिक देर में चलाए हुआ से, हम तो भौकाल बनाए ली थोड़ा। तुम इका चलाए पे हो, कहूँ लइके गिर गयो बच्चा, तो तुम्हारी जिंदगी खराब होइ जी, टांगे वांगे टूट जाए, फिचरा होइ जी है, समझते हो? बुलेट खाली जो है लेजेंड लोग चलावत हैं। लेजेंड तो हम हूँ, तुम में थोड़े बहुत है नहीं। तुम साइकिल यार चलाए नहीं पाओ, तो वहाँ लइके गिर जा तो उठाए नहीं पाओ, या कहाँ से नहीं उठाए पे हो? अब है नहीं लइके आए हैं, गिरा दो, स्क्रैच पड़ जाए। तुम यार बताई दें, तुम गाँव में रहा वाले, तुम नहीं जान पे हो बुलेट की का कहते हैं। चलो हटो, दूर दबाओ, दूर दबाओ ना, स्टार्ट करबे की आवाज सुन के तुम गिर परी हो। हटो ना दूर, गिर परी हो, हटो दूर। देखियो कितनी तेज आवाज है। ये मुतनवा इतना पैसा के बस कहाँ से आएगा? तो यू अंग्रेजी बता रहा बुलेट लाएगा। हमका लगा जो 420 है, कहूँ से ना कहूँ रुपया घसीटिस है ना, इससे जो इतना भौकाल कहाँ बनाइस? 1 रुपया टाफी खाए की जेब में रहा ही नहीं, तू लावा कहाँ से रुपया? कहूँ से कहूँ दिमाग लगाइस होइगा, दिमाग का तो बहुत ज्यादा लागत। तू लगन ने कहूँ ना कहूँ पैसा मारिस कहूँ सही। अरे यार, यू को फोन कइ रहा है? अरे, यू तो साढ़ू केरा फोन आइगा, अब इका का बताए हम? उठा ले फोन, नहीं गुस्साइ जी। हेलो। सलाम वालेकुम। हाँ साढ़ू भाई, सलाम वालेकुम, का हाल चाल? अरे हाल चाल सब बढ़िया है, 4 दिन होइ गए, का बात, भैंस बिकी नहीं का? अरे साढ़ू भाई कुछ पूछो ना, टेंशन में घूम रहे हैं ना हम। टेंशन में घूम रहे हो? का हाँ। हुआ? अरे भैंस जौन लाए रहा ना हम, हाँ। सांझ में यहाँ लावत में देर होइ गई तो उका दुआरे बांध देहेन। हाँ। ओ साले जान बहन हमार भैंस रातन में यहाँ खोली गई। खोली गई? हाँ, वह के चक्कर में यहाँ तो हम इधर गाँवन में यहाँ टहल रहे हैं कि हमार भैंस कहाँ गई, पता लाग है कि भैया, यू का कही रहे हो दादा रे दादा? पता लाग है साढ़ू भाई कि यहाँ पीछे वाले गाँवन में तरफ गई रहे। रात एक आदमी बताए रहे, उधर है, हम जाए रहे हैं दौड़त, नंगे पाँव हैं, पैदल दौड़ रहे हैं, भैंस ढूंढ रहे हैं। हाँ? हाँ, साढ़ू भाई। अरे, ई तो गजब होइ गवा भैया, भैंस खोल के, एक तो दिवाली चल रही, इस टाइम पे यहाँ भैंस खोल के, पक्का अब चोरे खोल लेगे, दादा रे दादा। हाँ, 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 साढ़ू, चोरे खोल लेगे हुइहैं, कई दिन कहूँ उधर पता लाग। अंदर घर मा बांधे के रहा भैंस, तुम दुआरे बांधे हो, बताओ, 50, 80, 90 हजार रुपये की भैंस है। अरे साढ़ू भाई, दुआरे जिगा रहे, बांधे न, हम उधर चले गए जमघट जगावे, वो तेहन में यहाँ भैंस हमार खोल गई, कहूँ पता लागे साढ़ू भाई तो पता के क्या बताओ। अरे हम का बताई यार, अब तुमहें ढूंढो, तुम तो यार बड़ी दिक्कत वाली बात बताए देहो। बताओ, हम पैसा दे देहेन तुमका 50,000 रुपया, अब तुम बता रहे हो भैंस खोल गए यार, ये तो बहुत गलत भवा। अरे साढ़ू। ढूंढ ढांढ के भैया बताओ जल्दी, फिर वो हमरा पैसन के इंतजाम करो यार। अरे साढ़ू भाई, हमका पता है तुमका पैसन की जरूरत रहे, हम उधार लेहे रहन, तुम्हारा पैसा हम वापस कर दे, लेकिन का बताए फंस गए। हम जाए रहे रहन भैंसन ढूंढे साढ़ू भाई, जैसन मिली तुरंते बेच के तुमका हम पैसा दे रहे आए के। चलो फिर एक दो दिन में फोन करी थी हम, आए भैया? ठीक, ठीक साढ़ू भाई, 2 दिन के बाद फोन करो। भैंस उधर पता लागे तो बताओ, वो भैंस हमार कहाँ है? अरे ठीक, ठीक है, पता लागी तो बताइबे। ठीक, ठीक, हियाँ हम ढूंढ रहे हैं भैंस। ठीक साढ़ू भाई, देखे जाए गाँव में यहाँ कहाँ है। काटो, काटो। ये साला साढ़ू बेबे पीछे परा, पैसा इका काले लेहन, तो ये कहा थे कब भैंस बिकी, इका डबल करे के बड़ी जल्दी है। चले फिर इनका डबल पैसा अब कराइन दी, हम तो लया हन बुलेट, डबल ना हुआ पैसा कटहर हुइहैं। का बताई, साढ़ू हमका एक हफ्ता से ने गोली दे रहा है, कह रहा भैंस लेके अइबे तो 10,000 रुपया मुनाफा होई, लेकिन न भैंस ही है और न कुछ है। यू हमका लागत है, हमका फिर अब की बार चूना लगाए दिहे। यू फोन पे यहाँ साँच बात वैसो न बताई हमका, इके घर का चली हम, तब जाके असलियत पता चली कि यू साला का करिस, कि भैंस भागी है कि यू का करिस है, कौन 420 हमरे साथ खेल रहा है। क्या करूं मैं, इश्क में तो हर चीज। अरे रुकिहो, रुकिहो साढ़ू भाई यार। अरे साढ़ू भाई, तुम हियाँ का कइ रहे हो? अरे तुमरे हम घर का गे रहन। हमरे घर ही तुम यार का करे? हुआँ तुम मिले नहीं, बताइन कि हुआँ बाहर मिली तो हियाँ बता, हम रोड तुमरा इंतजार करेन खड़े। अरे यार हम का बता, हम वह चक्कर में तो टहल रहेन। अब बताओ भैंस मिली कि नहीं मिली? का बता यार साढ़ू भाई, तुमरे भैंसन के चक्कर में तो हम रात दिन एक करे हन। बताओ टहल रहेन, अभी तक भैंस के पता नहीं लागे कहाँ गए हमारी भैंस। और या बुलेट के की आए? हाँ, या बुलेट हमरे नहीं आए साढ़ू भाई। या कब ले आए? या अब है लेहन जल्दी में, यहाँ कम से कम एक महीना भे हैं। जब भैंस केरे बाद लेहे कि भैंस लेस पहले लेहे रहो? भैंस केरे बाद लेहन, अभी देखो माला नहीं उतरा है। तो यार, या बात गलत है, बताओ, मतलब कम से कम हमरे न पैसा दे देती हो, तुम बाद में बुलेट ले लेती हो। यार, या हम अपने पैसन के लाए हैं तो तुम्हारा पैसा काहे दे दे? हमारे पैसा? हाँ। अरे तो यार, पैसा तुमका भैंस लायक दे रहन। हाँ। तो भैंस भाग गए, तो उके भैंस के पैसा तो हमका वापस करियो 50,000। तो पैसा तुमसे हम लेहे रहन भैंस लावे के, तो जब भैंस बेचे तो उके पैसा मिलती तबे तो तुमका देती। यू यार का बताए रहे हो साढ़ू भाई? अरे यार तुम बात नहीं समझ पाओ, इधर आओ बताए। देखो, तुम्हरे पैसन से ने हम भैंस लाएन। हाँ। उमा तुमका 10,000 रुपया फायदा होइ रहा है। हाँ, फायदा होत है। अब वह भैंस हम लाएन, हाँ। हमरो फायदा हो रहा है। और भैंस दुआरे बांधेन वा खोल गई, हाँ। तो घाटा हमार होइगा कि नहीं? तुम्हरा यार इमा कौन घाटा होइगा? यार, 90,000 रुपये के बेचे थे, हाँ। 40,000 रुपया हमार घाटा होइगा। हाँ, घाटा तो होइगा यार तुम्हरा। अब वो 60,000 रुपये की भैंस ला रहा ना, हाँ। और वो हम बेचे 90,000, तो हमारा फायदा होत, तुम्हरा 10,000 रुपया फायदा होत। हाँ, फायदा तो होत। तो अब यार वो भैंस खोल गई, तो हमरा तो घाटा होइगा, तो घाटा तो यार तुम्हरा होइगा। यार, का यू तुम हिसाब किताब हमका बताए रहे हो, कुछ समझ में नहीं आ रहा हमका यार। वो पैसन का यार जुगाड़ कर देव हमरे। देखो साढ़ू भाई, हाँ। भैंस ढूंढ रहे हैं, अगर भैंस मिल गई, हाँ। तो तुम्हरा पैसा मिल जाई, 10,000 रुपया बढ़ा के दिया भाई। अच्छा। और अगर ना मिली तो हमरा पैसा तो डूबे नहीं गा, समझो तुम्हरो पैसा डूब गया। यार, यू का बता रहा हमका? अब समझे यार। अब सुन, रुक, सुनो। का? यू यार, जौन हिसाब किताब बताए गवा है, 420 वाला सब हमरे साथ चक्कर कर रहा है, लेकिन अब की बार जो है, इनका हम ऐसा हिसाब बतइबे कि इन्हों चक्कर खाए गिर जइहैं। साढ़ू भाई। का यार? बुलेट तो बहुत भौकाली ले ले हो, हैं? हाँ, चलो, जो नुकसान होए गवा तो होए गवा, का किया जाए, भैंस मिल जाए तो फिर देखा जाए। एक बात बताओ। का? तनी बुलेट दो मांगे। बुलेट your साढ़ू मांग रहा है। चलो यार, इका इतना नुकसान करे हैं तो बुलेट तो मांगे दे सके थे, ना तो ये बिल्कुल ही शक खाई जी कि कोई कांड भवा है। हाँ साढ़ू भाई, तुम बुलेट यार ले लो, तुम्हरे नहीं आए समझाओ। तनिक दोस्त के रे बारात हम जाए के है, हाँ। तनिक जइबे भौकाल बनी, तुम्हरो नाम होई कि बताओ साढ़ू भाई के पास बुलेट लेके आए हैं। हाँ, हाँ, हमार नाम होई। हाँ। सबका बताओ कि हमरे छोटे वाले साढ़ू के रिया। और का सबका बतइबे? ठीक, तो तुम ये दे यार, ये दे चाबी ले, बुलेट ले जाओ। तो उतरो तुम। कब ले जाओ यार? अरे एक दिन बाद लाके दे देबे तुम। यार सुबेरे दे जाओ, हमका जाए के है दोनों काम से नहीं। चलो, तुम परेशान काहे हो? ठीक, ठीक साढ़ू भाई। भाई, ई का बिगाड़ पे है, बुलेट इनका दे देन, ई कल यहाँ इनका हड़काई, बुलेट लाके हमरे दुआरे खड़ी कइ जाए। भैंस लाए हो तब मिले ना, इनसे तो बता देन, ढूंढ देन। यह गाड़ी कहाँ लाए हो झगड़ू? गाड़ी कैसी है? बहुत बढ़िया, नंबर एक की। हैं? बहुत बढ़िया है, तगड़ी? हाँ, तगड़ी है गाड़ी, बहुत तगड़ी लिया। कितने की लिया है हो? अरे, बहुत पैसा लाग गवा, 3 लाख की गाड़ी है यार। गाड़ी है। हैं? बड़ी मस्त है। और का, रुपया लाग गवा, लेकिन गाड़ी बहुत भौकाली है। यार, ये तंग एक हमहूँ क दबाए दे यार, कहूँ बिकती होई। ले लो तुम गाड़ी। कत्ते बताओ? हैं? ले, 1 लाख रुपया दे दो, ले जाओ गाड़ी। भैंसिन ले जाइन रहे ना भाई। हैं? उनका दोस्त के इंतजार कर रहे ना, अब बताओ तो मुंह मारने करे, हे तन ले ले भाई। जाओ, जबान की बात है, 1 लाख रुपया दे दो, गाड़ी ले जाओ। पक्का? पक्का। आज से तो ना पकड़ियो। अरे तुम नोटे इधरे गिनो, गाड़ी ले जाओ। 1 लाख रुपया ले दे। 1 लाख है? भैंसिया जा रहे हम के ना, भैंसिया लई है। तो तुमहू का कहियो, कौन मर्द से पाला पड़ा है? ठीक, अब गाड़ी लेव इदे, समझो, इदे होइ गई तुम्हारी गाड़ी। ठीक, लाओ। ठीक, गाड़ी में पेपर रखे हैं, जाओ। अभी एको महीना नहीं भवा गाड़ी के रहा। अब कत्ती मस्त गाड़ी मिल गई, बहुत बढ़िया गाड़ी मिल गई, कत्ती मस्त गाड़ी चल रही है। अरे भैया, अरे दादा। अरे साढ़ू भाई, का भवा, का बात? पैदल यार, ये बुलेट हमार का भई? अरे भैया, तुम्हरी बुलेट के साथ वह होइ गवा, हाँ। जौन तुम हमरी भैंस के साथ होइ गवा। अरे साढ़ू भाई, यू का बता रहे हो? पूरी बात खुल के हमका बताओ। अरे समझ में नहीं आ रहा। हम तुमका का बताई भैया, तुम्हरे गाँव के एरिया में बहुत बदमाश है भैया। हम भैया बुलेट तुमका वापस करे आए रहन, हिये मोड़ पर भैया रोक लिहिन, कट्टा लगा दिहिन हमरे, कहिन गोली मार देबे, बुलेट दे देव भैया। अब का करी, मजबूरी में हमरे हाथ पाँव बांध दिहिन। हाँ। और बुलेट छीन ले गए। अरे साढ़ू भाई, जल्दी चलो, थाने की रिपोर्ट लिखवा चले। अरे थाने वाने ना जाए, ऊ कहे लागा बदमाश। हाँ। कहे लागा अगर थाने जाए के रिपोर्ट कराओ, हाँ। तो जीके नाम या गाड़ी है, उके घर का जाए गोली मारब उके। अरे साढ़ू भाई, यू का बताइ दिहे हो? ये है। को रहा है, नाम बता दो बदमाश का। अरे, का हमरे रिश्तेदार आ जो नाम बताइ दी तुमका हो? अरे साढ़ू भाई, यू का कह दिहे हो? गलत होइ गवा। हमारी बुलेट चली गई साढ़ू भाई। बहुत गलत होइ गवा भैया हमका। चलो ढूंढो चले, कहाँ चली गई है? अरे अब ढूंढो, तुम ढूंढो ही है, अब डकैतन कहाँ हम ढूंढी यार? अरे साढ़ू भाई, रुको तो, कहाँ जा रहे हो साढ़ू भाई ढूंढवा? अरे हम जा रहे हैं घर का, हम वैसे डरा गए हैं ना, कहो हमरी जान नहीं लेने, हमरे गोली मार दे, कह रहे हैं अब दोबारा यहाँ दिखाई ना दे। हाँ, हमारी बुलेट चली गई। हम तो इके 50,000 के चूना लगाए रहन, यू तो 3 लाख रुपये के चूना हमरे लगा दीस। अब हम किस्तें कैसे जमा करब? हाँ दादा। तो भैया, पिछली जो वीडियो यूट्यूब पर सब लोग सपोर्ट करिन बहुत बढ़िया। हाँ। और लाइक कमेंट करिन है, तो उनकी वीडियो के रहा कमेंट पढ़े दे रहे हैं। पढ़ दो यार भैया। पहली वीडियो इमा कमेंट आवा है। कहते, "मुत्तन भाई, आपकी वीडियो बहुत अच्छी है, हम आपकी हर वीडियो देखते हैं, वीडियो बनाए रहो। हम तारिक हुसैन खां नसीरी, कांग्रेस नेता, जिला फर्रुखाबाद, उत्तर प्रदेश से।" अच्छा, का नाम रहा इनका? नसीर। तारिक हुसैन खान। तारिक हुसैन खान के रहा बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट है। अगला कमेंट है आकाश मौर्य, लिखत हैं, "सरैया महिपत सिंह, बहुत अच्छी वीडियो है।" अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया कमेंट है। एक और कमेंट आवा, लिखत, "अजीज भाई, आपकी वीडियो मुझे बहुत अच्छी लगी, प्रधानी वाली, इसका पार्ट 3 बनाएं। मेरा नाम साहिल है, मैं कानपुर देहात सिकंदर गांव से हूँ।" अच्छा, कानपुर देहात से है साहिल खान भाई के रहा बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट है। यूट्यूब चैनल जाके यहाँ सब्सक्राइब कर लो, जाके एक और लोग बहुत बढ़िया कमेंट करते हैं बार बार, इनका नाम है, लिखते हैं, "जिला बाराबंकी से आपकी वीडियो हम देख रहे हैं, हमारा नाम संदीप निषाद है। कॉमेडी वीडियो बहुत अच्छी बनाते हो भाई, ऐसे बनाते रहो, देखने में बहुत मजा आता है। ये प्रधानी वाला वीडियो तो बहुत अच्छा है।" संदीप निषाद भाई का बहुत बहुत शुक्रिया। अगला कमेंट है, लिखते हैं, "अजीज भाई, आपकी वीडियो बहुत बढ़िया कॉमेडी है, आप लोगों की एक्टिंग बहुत अच्छी रहती है, वीडियो बहुत बढ़िया है, बहुत सुंदर है। प्रियांशु कुमार गुप्ता, लखनऊ, टेढ़ी पुलिया चौराहा से।" अच्छा, प्रियांशु भाई। अगला कमेंट है, लिखते हैं, "भाई, आपका वीडियो बहुत अच्छा है। अजय शुक्ला, गुलौली शुक्ला पुरवा, गोंडा से हैं।" अच्छा, अच्छा। देखो, गोंडा से देख रहे हैं। अगला कमेंट करिन एक लोग भैया, लिखते हैं, "मैं आर्यन सिंह, ग्राम सिमरा, पोस्ट चिनहट, लखनऊ से हूँ। मुझे आपकी वीडियो का बेसब्री से इंतजार रहता है। मेरी इच्छा है कि मेरा भी कमेंट पढ़ा जाए। अगली वीडियो ससुराल वाली चाहिए अजीज भाई।" आर्यन सिंह, बहुत बहुत शुक्रिया। अब फिल्म ग्राम पंचायत वाली वीडियो पे। तो ये वीडियो पे यहाँ लाइक, कमेंट, शेयर करो, कस के एका वायरल कर दो, ताकि अगली वीडियो ससुराल वाली बनाई हम सके। तो वो भी आप लोग खूब लाइक, कमेंट, शेयर करो और चैनल जो कि सब्सक्राइब ना करा, सब्सक्राइब करें और कम से कम 10 लोगन से, अपने घर परिवार और दोस्तन से सब्सक्राइब कराओ और सपोर्ट करो हमरे चैनल का, ठीक है? यार, सपोर्ट करवाओ और ये भाई, बात है, वीडियो के यहाँ लाइक कर दो।